देखा जलेबिन के दुकान है, तई जलेबी लेबी खा लीन जा, तो म्याला घूमा जा। बिना खाए चला का हिम्मत अब आगे नहीं परत हमार, चलत चलत गयन थकी। खाई लियो बच्चा, जौन जौन मन हुआ, जौन जौन मन हुआ, म्याला देखा घूमे आई है, तो जौन जौन मन हुआ खाई लियो। आज तुम्हारे बाबूजी सब खवइहैं तुमका पंचन का, पूरा परिवार का। खात जाओ, पियत जाओ, देखत जाओ म्याला, घूमत जाओ। अरे बाबूजी, जब कहे हो कि चलो सावने का म्याला घूमी आओ सब जने, तो फिर खवैहा पियाइहा तो हइये, इमा कौनो कहै वाली बात है का छोटका मंझिला होरी? अब का बिल्कुल बड़कई जिज्जी, जब बाबूजी लइके आए हैं कि आज चलो सबका म्याला देखा लाई, तो काहे न खवइहैं? अरे बड़कई जिज्जी, बड़काऊ नहीं देखात, कहाँ चले गए हैं? अम्मा, हम झलुआ झुलबै, झलुआ, उ देखो झलुआ देखात, हम झलुआ झुलबै। ओरे, पहिले खाए पी ले, फिर झलुआ पलुआ झूलिस, पहिले पेट भर ले। आवा म्याला देखा झलुआ झलुआ लगाए, गिर जइहैं तो हाथ गोड़ टूट जइहैं। और एक बात पहिले न बताए देइत है सबका, कान खोल के सब जनी सुनत जाओ। खाओ पियो चाहे जौन, और चाहे जौन सामान खरीदो, जलेबी समोसा, और चाहे जौन सामान खरीदो, खाओ पियत जाओ। लेकिन एक बात बताए देइत, कहू झलुआ पलुआ झूली ना। आज बारिश ऐसन झिम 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 सुबेरे से झिमझिमाए रही, दइवा निखरत नहीं। आ झलुआ पलुआ झुलिया तो लाग जाई सर्दी ठंडी, तब बतावत ना बनी, दवाई पानी करउबे ना कहोगे। सुन लियो कान खोल के सब जनी, कहू झलुआ का नाम ना लिहो। अरे बड़कई भौजी, हम तो देखे आन है मेला खाली झलुआ के शौक मइहाँ कि जाबे तो बड़कई झलुआ मइहाँ झलुआ झुलबे। खाए पिया का हमका अतना शौक नहीं जतना झलुआ के शौक है। बियाहे का पहिले आइत रहन तो हम खूब झूलित रहन। अम्मा कहत कि कऊ झूलियो ना। ए भौजी होरी, तुम पंचे भाई पटाई लियो अम्मा कइहाँ। अरे हम कसक पटाई लई, तुमहिनी जौन है कि कहा ना, तुम तो उनकी बिटिया ही, तुम्हार बात जरूर मनिहैं। काहे कि झलुआ ना झुलबे त हमार आधा पेट भरी समझो। खाए पी चाहे जत्ता ले आवे, बिना झलुआ झूले तो हम म्याला से जाबे ना। हाँ। चलो भाई, आओ भाई, जलेबी खा जाओ सब जने, फिर आओ ये ठई सब जने एक एक पत्ता चाट खाई लियो और जलेबी खाई लियो, आओ। अम्मा, हम का कहित रहन कि खवाए पियाए के अब थोड़ा कम बूंदिया लागत, झलुआ उलुआ झूल लई तो चला जात है। अरे बच्चा, झूल लिहा झलुआ उलुआ, काहे टेंशन लिया जातू तुम पंचे? पहिले खाए पी लिया, थोड़ा पेट फुल कर लिया, फिर झूल लिहा झलुआ उलुआ। आओ, आओ, सब जन का जलेबी खवाई दई। बनवारी के बप्पा, ज्यादा दिमाग ना खराब हुआ तुम्हार। सुन लियो, एक बात जान लियो, हम कहि दीना तो कहि दीना, झलुआ कऊ झूली ना। और झलुआ कऊ झूली, जब भवा सर्दी जुकाम जूड़ी बुखार, हुआँ हवा लागत ऊपर से नीचे, ऊपर से नीचे जावा करत झुलुआ तो। और नहीं तो जूड़ी बुखार चढ़ी आई तो हम दवाई ववाई ना करउबे, जान लिहो। बप्पा, तुमहिन मनाओ, कौनो फायदा हमका पंचन का म्याला देखा आए। जा झलुआ पलुआ ना झूले का मिले तो हम ना खाबे जलेबी लेबी, ना खाबे समोसा। जाई जा, हम पंचे लौटी जाबे। सारा म्याला होइगा बप्पा, बिना झलुआ झूले तो हमार पंचन का पेट नहीं भरत। एक साल पर तो म्याला देखा आई था, जा पैसा हम झुलुआ ना झूली। जाओ बप्पा, हम ना खाबे जलेबी लेबी, या तो अम्मा का मनाओ, आ या तो फिर जौन है हमका पंचन का लौटा ले चलो। बड़कई भौजी मनाइन के रहिहैं, देख लिहो, देख लिहो मंझिले भौजी, देखे मनाइन के रहिहैं। अच्छा चला, इनका पंचन का झलुआ झूला दियो, और खाए पी लिए दियो, और सर्दी जुकाम जूड़ी बुखार होई तो दवाई हम करउबे, तो ऐसा पैसा ना मांगे जइहैं, ठीक है बनवारी का अम्मा? झूला दिया बेचारे लड़िका एक साल पर म्याला देखा है, उती ही पतवा है, और उनका झूला न दिया है तो सब बेकार लागत है। अब उनके शौक है, झूल लिए दियो। अरे तुम्हरे जूड़ी बुखार चढ़ी आवत ये उमिर मइहाँ, इनके सबन के ना चढ़ी जूड़ी बुखार, झूल लिए दियो। देखा बहिनी, हमरे ससुर बड़े नीक हैं बहिनी, पतवाहन के दर्द बहुत जल्दी समझत ही, मगर सासे बहिनी, सासे कुकुरी आही रहती हैं। हाँ, समझती नहीं पतवाहन का कि अपनी बिटिया के तरह उन्हन का समझाए। चलो अच्छा ठीक है, जब सब जने कहता है तो झूल लिया, बाकी जिम्मेदारी तुम्हारी आगे के। बीमार बीमार होइहैं, जूड़ी बुखार चढ़ी तो तुम्हारी जिम्मेदारी, समझ लिया बनवारी के बापा। अरे अम्मा, जूड़ी बुखार चढ़ी तो तुमसे कहू पैसा न मांगई दवाई पानी करावे का। हम पंचन के पास रुपया है, हम पंचे कराए ले आवे दवाई पानी, टेंशन न लियो। लिया, जतनी जहिका मन हुए खा जाओ। ला भैया, दुकानदार भैया, लगाई दिया हमरी पतोहियन का, जलेबी दे दियो। खाए पी लिया जा पतोहिया होरी, जतनी मन हुए। पैसा दिया खातिर हम पाछे खड़े हन, खाए लिया जाओ। अरे भैया, कहाँ गए दुकानदार? ए दुकानदार वाले, जलेबी वाले भैया, अरे लगाई दियो भैया जलेबी, एक एक प्लेट मा दई दियो। आ 1-1 किलो बांध दियो, जौन है कि पन्निन मइहाँ लिहा जाबे, जौन है घर मा खावा जाए। ए जलेबी तो बड़ी नीकी लगती है, एकदम खारी खारी लाली लाली, देख के मुँह मा पानी आवत है। अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी बाजपेयी आ जाओ जलेबी खाए खुआए तो। म्याला मइहाँ जलेबी, चाट, फुल्ला, समोसा न खा तो मजा नहीं ना आवत है। आ जाओ बहिनी, खा लियो भाई। जलेबी मजेदार यार तेरे ठेला पे, जलेबी मजेदार यार तुम्हरे ठेला पर, तेरे ठेला पे, हाँ तेरे ठेला पे, जलेबी मजेदार यार तेरे ठेला। 1-1 किलो तौली दियो। बाबूजी, चलो 1-1 किलो तौलवाई लई, आ घर मा खाबे चला, तुम लटकाई लियो पन्नीन मा जलेबी। अब ऐसे खड़े रहा, चले झुलुआ कइती, हमका पंचन का झलवाई दियो, अब ऐसे चाटो खाई लेबे, अब फिर चली घर का। चलो जस मन हुआ जस कर लियो बच्चा होरी, चलो तौल दिया भैया 4-5 किलो जलेबी पन्नीन मा यहाँ। अम्मा, हमहू चलबे बड़की अम्मा उनके साथे। तो कहाँ जइहे रे, तोहका मरे का का? इनका नानी हुनका झूला दिया, तोहका नहीं जाए हुआ। झूले दियो घाय के, जब होई सर्दी जुकाम तब पता चली। आ ई बुढ़ऊ हमार बात नहीं मानत ही, करइहे दवाई पानी। अरे यार बनवारी का अम्मा, तुम बिना मतलब का परेशान हो तुम। अरे झूल लिया दिया, पतोहिया आही उन्हन के शौक मिटी जाए। अरे बड़ी मजा आवत है छोटकी, बड़ी मजा आवत है जब नीचे से हर हर आए के ऊपर का जात है झलुआ तब। हाँ बड़कई दीदी, हमहू का बड़ी मजा आए रही। अरे बड़कई भौजी सुनाई दिया एक ठाई झलुआ झूलत झूलत। छोटकी ननदिया के छोड़ के गइल, छोटकी ननदिया के छोड़ के गइल, हमरे सुंदर सजनवा के चोर ले गइल, हमरे सुंदर सजनवा के चोर ले गइल, हमरे सुंदर सजनवा के चोर ले गइल, हो चोर ले गइल, हो चोर ले गइल, हमरे सुंदर सजनवा के चोर ले गइल। सासू का लई गए, ससुर का लई गए, सासू का लई गए, ससुर का लई गए। अरे मोरा रोवत लालनवा छोड़ के गइल, मोरा रोवत लालनवा छोड़ के गइल, मोरा सुंदर सजनवा का चोर ले गइल, मोरा सुंदर सजनवा का चोर ले गइल। मोरा रोवत लालनवा छोड़ के गइल, मोरा सुंदर सजनवा के चोर ले गइल। हो चोर ले गइल, हो चोर ले गइल, हमरे छोटकी ननदिया का चोर ले गइल। अरे बाप रे बाप, बचावा छोटकी मंझली। अरे बप्पा अम्मा बचा लियो, गिर गएन। अरे झुलुआ पर से गिरा वाली, बचा लियो। अरे बड़काई जिज्जी, वहाँ झलुआ पकड़ लियो बड़काई जिज्जी। अरे बचा लियो मनइवा, बचा लियो, नीचे वाले मनइवा गिर जाबे, बचा लियो, बचा लियो। अरे मोटकी पतोहिया गिर गए। अरे जल्दी आ, उतर के सब जनी छोटका मंझिला होरी उतरिया नीचे। अरे कहाँ गिर गए मोटकी पतोहिया? ए मोटकी पतोहिया, अरे कहाँ गए? इमे आलम कहूँ गिर गए नीचे, देखातउ नहीं न कहाँ का गिर गए।